रेलिया बैरन पिया के लिए जाए रे, रेलिया बैरन। अबे कल्लुआ ना दिखानी है, गुरुआ छोड़े के बाटे। पता नाहीं कहाँ रह गए बा, तब तक थोड़ा गाना साना गा ले, आवत होए। हो तार बिजली से पतले हमारे पिया, हो कुछ खाते नहीं है हमारे पिया। अरे बड़की जीजी, बहुत बढ़िया गाना गावत हो। का करी ललको, अबे कलुआ अबो नाई करा, ये गुरुआ छोड़े के टाइम होई गवा। पता नाई कहाँ भगवती गाड़ा बाटे, अबे आए ना घरे। काहे गरियावत हो बड़की दीदी, आवत होए कलुआ। अरे नदी गाड़ू के रोज उहे टाइम है, ओका लेट हो जात, रोजे खेले चला जात है। अरे जीजी, बहुत बढ़िया गाना गावत रहो, कौनो और गाना सुनौतू ना गवावत होते। अरे ललको, हम तो वैसे गावत रहे, रुका तोका सुनौते है एक अच्छे। अरे पियवा मिलल बा जुआड़ी, देवावे नाही एगो साड़ी ए दीदी। अरे जीजी, बहुत बढ़िया गाना गावत हो। हाँ, कि मम्मी केस बुलावत रहू, मैं ननका के भेजे रहू। अरे नदी गाड़ू कुल मिला गोरू छोड़ देन तो कौन बेला होए रे गोरू छोड़े के कलुआ? अरे बड़की मम्मी, छोड़ा तही, छोड़ा तही गोरुआ। अरे दीदी, लड़किया है, राहे दो का गरियावे के। जे जल्दी गोरू छोड़, बोतल वोतल लेके चला गए गोरू कुल मिला। जात है, जात है। अरे गोरुआ चरावत चरावत लागत बा होई जाई जवान हो, शादी नाही होई भले मरी जाब जवानी में हो। अरे कल्लू बेटवा, काहे शादी न होए तोहर? शादी त हम कराइब, हम तोहर शादी। अरे रे बहनी, कल्लू खातिर तो बड़ा रिश्ता आवत बा, लेकिन हमही कुल नहीं आवत, चली जात है। हम कहे बाटे हमरे कल्लू के शादी में एक अपाची गाड़ी और चैन अंगूठी लेब तबे शादी करब। अरे काहे ना पैबू दीदी, कल्लू में का कमी बाटे? हम अपाची गाड़ी लेब, चाहे कुछ मिले चाहे नाय। अरे कल ही गजोधर दुई अगुआ भेजे रहे, लेकिन हम नहीं आए दे, हम कहे वो अगली साल शादी करब अपने कल्लू के। नहीं नहीं बहनी, एक बढ़िया से लड़की देख के ना आवा, कल्लू के शादी है। हाँ, हमहू सोचत हई दुई रोटी बनवे खाए उदे एक जरूरत बा पतोहू हमरे। हम पहले बताइ देत हई मम्मी, हमें अपाची गाड़ी चाहे, चाहे कुछ चाहे ना, लेकिन हमें अपाची गाड़ी हम लेबै। हाँ कल्लू बेटवा, तोहे अपाची गाड़ी हम देवाइब, जा गोरू छोड़ा। हाँ मम्मी, जात हई हम गोरू लेके। अरे जीजी, हम तो कहब लड़के तोहार लाखों में एक बाटे, बढ़िया से लड़की देख के शादी करू। हाँ ललको, हम ऐसे शादी ना करब, बढ़िया से पोछ पछोर लेब तब शादी करब। हाँ बहनी, आजकल लड़की अउते मान जैसे घरे के माई ओनहिन होइ जात हैं। अरे नाही नाही, हम ऐसे शादी ना करब, हम देख के एकदम सीधी लड़की देखब तब कतौ करबै। चला ठीक बाटे बहनी, हमरे बहन ननका रोवे लागे, हम जात हई घरे। हाँ हाँ, जा ललको जा। अरे मम्मी, पड़ियवा के पगहवे ना छूटत बाटे, यही चल देखते। अरे नदी गाड़ू, तोका पड़िया पगहा छोड़े के रहे, पगहा ना छोड़ पाउबे, वह खाए के रहे, कढ़ाई के भर लेवा। चल हम आवत है, चल। तो भाई लोग चैनल को लाइक सब्सक्राइब कर दे, कल्लू पड़िया ना छूटत बाटे छोड़ के, अगले वीडियो में मिलत।